करत है? अरे का करत है का बड़की जीजी, है कूड़वा उठावती है, बाहर के बटोरे रहा। आ दखिनाही का करत बा? ए बड़की जीजी, या पछवा है जीजी, हमहू तोहरे पछवा है जीजी, तुलसी माई के जल चढ़ावती है। अच्छा उतैली करा, उतैली जल वल चढ़ाई दिया, और ललकी तैं हाली से कूड़ा उड़ा उठाए के लइके जा गड़ही फेंक के आ, और झट्टे पट्टे चूल्हा बार। भर से यहाँ सब्जी छौंक मसाला पीसती है हम, और वहाँ रोटी सेंक तावा धई के। झट्टे पट्टे हाली हाला खाना मिल के सब जनी बनाई लियावा जाए। चला चली तो के बजरिया सौकेरे चले परे। देर के जाबू तो फिर सामान वामान मिली ना पाए ढंग के। बड़ी भीड़ हुए यही साइती, करवा चौथ चलते बाटे। चल धूम में भीड़ हुए बजारी भरे। ए बड़की जीजी टेंशन ना ले जीजी, देर ना हुए पाए। तैयार हइये है सब जनी, नहाए धोए के कपड़ा लत्ता पहिरिन ले है। ये खबवा हाली से बनी जाए बस। आई जरा ही जाए पितकुआ पर लागत है बस, और कुछ हो नाई। हाँ, नहीं के कब से मसाला पीसती है, यही में घसरत घसरत हाथ पिराई लाग। आई मसाला हुए कि पाथर कटता ही नाई ना। ये हमरे बूढ़ा टूढ़ा है, कहे थे कि मक्सर मंगाई दिया मक्सर। मुला हमरे बुढ़िया जवानी बाटे। ये बड़ी सुकुवारी होई गया है, मक्सर मंगाई तोहरी ताई। ए बड़की जीजी, उनका पीसे के परत हुआ त मंगाई लेती, पीसे के तो अपने सबका परत है ना, हथवा तो अपने सबके पिरात है ना जीजी, तब काव करे बूढ़ा मंगाई है मक्सर। हाँ रे ललकी, उहे तो बतिये परी जात है। अबे बूढ़ा टूढ़ा के चार दिन पीसे के परे मसाला सिली पे बैठ के ना, तब वही लागे झट्टे कहीं मिक्सर मंगाई लिया। ते कहा नाई ना बना बनावा पावे त बूढ़ा केसना दमकावे। वह निहा दिबाए बना बनावा पाए जात ही थरिया भाई, खाए लिया थी मजा से। का कौन गति गम में रहे कि मिक्सर मंगाई दी, हमरे पतोहिए के हाथ पिरात है मसाला पीस। अरे बड़की जीजी टेंशन न लिया जीजी, अब की हम अपने चमेलिया के पापा से कहे है कि आवे लागे तो फिर एक ठे मिक्सर खरीद लाया। जवन बाय मसाला वसाला पीसे में हमरे सबका बड़ी दिक्कत हुआ था। मिक्सर रहे तो अपन बिजली लगाए दे, बटन टीप दे, खट से फट से मसाला पीस ले 2 मिनट में। अरे वाह रे दखिनाही, बहुत बढ़िया किहे है जवन देवरू से कही दे है लावे का मिक्सरवा। मिक्सर आ जाए तब तो जाने अपने सबके मजा रहे। ओहो बहिनी, जब है मन कहे तब है बढ़िया मसाला वसाला पीस के झटे पट चटपटा कचालू बनाई लियावा जाए बहिनी, गलका बनाई लियावा जाए, या बहिनी जौने मन कहे तौने चटपटा चटकुरे बनाई के खावा जाए। हाँ रे ललकी, और का? का कहे? हे लखा, बूढ़ा के चाही बुखार धरे हुए, चाही पकड़े हुए तिजोरिया। जब हम एक दाईं कहि दिहे तो कहि दिहे, हम ना आउब तोहरे घरे तो ना आउब, जाने कि नाही? आ फोनवा धरा, जाने कि नाही? ज्यादा टपाही ना करा हमसे। अरे काहे ना समझती गुठली त हमार बतिया? अरे का हमार माई मरी जाए तब आऊ बीते? इतना जोर इतना बुखार धरे बा हमरे माई के, उठ बैठ नाय पावती बाटे। अरे तुहका आवे के नाय चाही ओकर सेवा पाती करे की ताय। कम से कम अबू दुई कवर खबवा त बनाए के देबू हमरे माई का। केतना दिन से गए हा वही नैहरवा महा, केतना दिन ले नैहरवा में रहबू? हमार जबले मन कहे तबले रहब, जाने कि नाई? अबले तोहरे माई का तुहका हमार याद नाई आए। अब जब बूढ़ा बीमारी भई त बहुत याद आए हमार, बहुत याद आए पतोहिया का। तब वही लागे फोन मिलाया हमरे लगे। अरे काहे ना समझती ते हमार बतिया रे गुठली, झगड़ा अपने जगह बाटे, मुला हमार माई बीमारी बाटे, चली आओ, अपने बतिया ना लइके बैठी रहू। हम ना आउब त ना आउब, जाने कि नाई? ए, का भवा हो गुठला बहिनी, का भवा? नंदोई का कहत है? ला दे फोन, हम बतलाई तो। बड़की भौजी बोलती है का? अरे दे गुठली फोनवा दे बड़की भौजी का। ना दे फोन केहू का, जाने कि नाई? तेल लगावे जरूरत ही नाई ना, हम आउब ना, सोझे सोझ कह दिए थे। अरे ला बहिनी ला, देखी ला, का कहत है नंदोई, ला बतलाई तो। ए फोनवा बड़की भौजी का दे गुठली। ले लिया बतला, जन बतलाई खुआई। गुठला बहिनी देखत यहाँ मसाला पीसती है हम, हमरे हाथ में मसाला लाग बा। ला बहिनी एक नाक लगा लगावा तो, ला सुनी का कहत है नंदोई। ए गुठला बहिनी का भवा, बड़ी गुस्सा में यहाँ हो बहिनी, नंदोई कौन बात कही देही? भौजी फोन कई के कहत है कि चली आवा, अम्मा बीमारी हैं। बताओ भौजी, इतना दिन ले हियाँ नैहरा में परी रहे तो इनका हमार याद ना आया, बूढ़ा जब बीमारी भई तो हमार याद आवत बा। फोन कई के बलावत है तो हम जाबो अब ना, सोझे कह दियो। हाँ, बूढ़ा चाहे रहे चाहे मरी जाए। अरे नाही गुठला बहिनी, अस नाई कहे चाही हो। हेलो, हेलो, अरे हेलो नंदोई, बोलते काहे नाई हो, चुपाई मारे बैठा यहाँ। कब से फोनवा कनवा के लगाए है, कंचवा आवाजिए ना आवती बाबा हरिया से। हेलो। हाँ भौजी, हाँ, नमस्ते बड़की भौजी। नमस्ते भैया, नमस्ते, जिया नीके रहा। का भवा भैया, आज कैसे हमारे सबका होश आई गया? घरे के हाल चाल ठीक बा भैया, तू भले रहा, जोड़े जोड़े रहा कि नाई? अरे का बताई भौजी, सब भले बाटे, हमहू भले हई, मुला हमार अम्मा नहीं जवानी हई, बड़ी परेशान हई, बहुत जोर बुखार चढ़ा बाटे, दुई चार रोज होई गवा, बहिले मिटत नाई न, दवाई ववाई कुली लावत हई, सुई दवाई कुली हुअत बा, मुला बुखारवा छोड़त ही नाई न, बहुत जोर पकड़े बा। या भौजी, गुठली कह दे तू तिनची, समझाए बुझाए दे तू नीक से, कह दे तू चली आवत, कम से कम घरा रहे तो दुई कवर खबवा तो बनाए के दे हमरे माई का हमका। अब तू ही बतावा भौजी, हम माई के सेवा पाती करी, माई का देखी कि जाई ड्यूटी करे। खेते में धान पिसान अलग से तैयार होइ गवा बा, धान कटावे के बाटे। काव काव हम करी, कैसे काव करी? अरे हाँ भैया, जीव का झमेला तवा आइन बाटे धान पिसान के। या भैया, ज्यादा सीरियस ही हैं का बूढ़ा? अरे भौजी, बीमार तो हइये हैं, कहत तो हई, चार रोज होइ गा, बुखार बहुत जोर चढ़ा बा, मिटत नाहीं ना बुखारवा। काव करी भौजी, हमहू यही बाझा रही थी अपने माई के सेवा पाती मा, ड्यूटी नाहीं जाए पावत है यही सही। ए मोरी भौजी, गुठली का कौनो खान समझाए बुझाए के पठाई देतू भौजी, बड़ी परेशानी बा। अच्छा रह जा भैया, रह जा, परेशान ना हुआ तू, अब्बे हम समझाए बुझाए के गुठला बहिनी का विदाई करवा दी थी भैया, पहुँचाई दी थी, तू टेंशन ना लियो। अच्छा ठीक बा भौजी, धरत है फोनवा, जात है मेडिकल स्टोरवा पे दवाई लावे अम्मा की ताई। डॉक्टर अबहीं कहे रहे, सुई उई लगाए, दवाई ववाई लिख के देहे यहाँ पर्चा मा, जाई दवाइया ले आई। हाँ हो भैया, भले बा, भले बा, जा लइके आवा दवाई ववाई, अब्बे हम गुठला बहिनी के पहुँचवाई दी थी। नंदोई का कहत है हो बड़की जिज्जी? अरे ललकी नहीं, गुठला बहिनी के बूढ़ा जवनी है, बहुत जोर परेशानी है। राम ये है, ए गुठला बहिनी, ए बहिनी, लड़ाई झगड़ा हुआ करत है हो बहिनी, मुला मुश्किल समय में साथ दिए के चाही बहिनी, सबके साथ दिए के चाही। आ जिद्दे ना करा बहिनी, चला हाली तैयार होइ जा, चला तहर विदाई करवाई दी। जा चली जा बहिनी, अपन दुई चार रोज रहिउ, बूढ़ा के सेवा पाती किहू, ओकरे बाद फिर चली आयु। नहीं भौजी, हम जाबो अब ना, हाँ। कि सोचे रहे अपने यही नैहरे में करवा चौथ मनाउब, तो का हो, हुआँ अब जाई हम, दुई रोज रहि गवा बाय करवा चौथ, तीन रोज। हम जाबो अब ना, हाँ, यही रहबा, यही करवा चौथ मनाउब। अरे नाही गुठला बहिनी, अस नाय कहे के चाही हो बहिनी, तहार बूढ़ा बेरामी है, तोहार ज्यादा जरूरत बाय मन का। जानू बहिनी, आ करवा चौथिया मनावे के बाद तो नैहरा मना लियो, हम ये सब कौनो मिनहा थोड़ा करती है। अरे अबहीं दुई तीन रोज बाटे करवा चौथिया के, एक दिन पहिले जइहे भैया तोहार, तो कहाँ नहीं लाई है संझा जुनिया। अपन यही मना लिहू करवा चौथिया, नंदोई के बलाई लिहू। मुला चली जा बहिनी, कम से कम दुई रोज की ताय तो चली जा, यही बहाने अपने बूढ़ा के देखी तो आवा, बेरामिया है। हाँ हो गुठला बहिनी, बड़की जीजी, ललका जीजी ठीक कहती है, जाए के चाही बहिनी तोहका। ठीक है बा भौजी, जात है चली जाबे, मुला करवा चौथिया के पहिले, एक दिन पहिले हम चली आउब। हाँ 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 बहिनी, ठीक है बा, हम तोहका खुदे अनुआई लाउब बहिनी, तोहरे भैया से कही के। मुला चली जा, अपने बूढ़ा के देखी आवा बहिनी एक दुई रोज। ठीक है बा भौजी, तो जाई देखी माई कहाँ बा, माई से कह दी गठरी वठरी बांध दिए हमार, चना वना बांध के दे दिए 4-5 किलो, घुघुरिया बनाए के खाए की ताई। ए देखे रे ललकी, यस मेर कहती है 4-5 किलो चना बांध दिए, जैसे जानी पड़ता बा यनहीं की ताई धरा बा, हमारे सब भूसा खाबे। अरे बड़की जीजी जाए देती है, कानी खान छुट्टी मिले बा जीजी, 2 दिन का तो कम से कम जीव कयान हुए। हाँ बड़की जीजी, बैठी रहती खोपड़िया पर यही कहूँ, खनहे एका दे दिया भौजी, खनहो ओका दे दिया भौजी, खनहे एका कह दिया भौजी, खनहो ओका कह दिया भौजी। मारे रहती दिमाग खाए रहती। जाए दिया, कम से कम 2 दिन तो शांति रहे घरा में। हाँ बड़की जीजी, यार अपने सब तैयारी बनावा जाता रहा, बाजारी जाए का, नहाए धोए तैयार हो गवा बा, हाली हाला खाना बनाए के बाजारी जाए का रहा, करवा चौथी के सामान खरीदे कुल। हाँ, एक भीड़ और आई पारी, चला इनका तैयार होई के चला विदाई करा। अरे, केतना देरी लागे। ए, हाली से तैयार होई जाए, साड़ी लपेट लिए, भर्रा से बस जाए, खर्रा से पहुँचे अपने ससुरे। हाँ, और का बड़की जीजी, फिर वही लागे अपने सब चला जाए बजरिया। या गुठला बहिनी, या बहिनी, मुँह ना लटकावा हो। जाती है तो खुशी मन से जा बहिनी, अपने घरे जाती है। कना हुआँ जेहल मा नाय जाती है बहिनी, खुशी मन से जाए अपने घरे, खुशी मन से विदाई करी हम तोहार। काव खुशी हुई रे माई, काव खुशी हुई? हमार नाय जाए के मन कहता अपनी नैहरवा छोड़ी के। काव खुशी हुई? समध माई, तोर बड़ी मोह लागत है, हमरे बड़ी याद आवत है माई। अरे काव करबी बिट्टी, काव करबी? हमरे तो बड़ी मोह आवत है, बड़ी याद आवत है। मुला बहिनी, जाए के पड़त है सबका अपने घरे। नैहर कई रोज का हुए बहिनी। जिंदगानी बीते तो ससुररिये में बीते, जानियो बहिनी। जा, हमार आशीर्वाद तोहरे साथे बाय बहिनी, जान लिया हम तोहरे साथे हई, हाँ। जा, नीके सुके जा, खुशी खुशी अपने घरे रहियो, सबके साथे मिलजुल के अपने बूढ़ा के सेवा पाती किहू बहिनी। हाँ बहिनी, बीमारी हई, वैसे सीरियस हई, कहाँ कई रोज जीवे करी हैं, 4-6 रोज जी हैं, ओकरे बाद तो जानो टाई टाई फुस्से हो जाई हैं बहिनी, फिर अकेले रहे बढ़िया फैला हरे, बूढ़ा का झंझट खत्म। आही रे मोरी मैया, ई देखा हमरे बूढ़ा टूढ़ा के, कैसे मिया रस्सी खाई के पठावती हैं अपने बिटिया का। ए बहिनी, बुढ़ंचा कहती हैं कि बूढ़ा 4 दिन में टाई टाई फुस हो जाइए, फिर रही फैला रे। मने बहिनी, बूढ़ा इनके जीव के झाल हैं। हाँ हो बड़की जीजी, कहूँ अपने सब ऐसे सोचे लागी तब काव करी है बूढ़ा। अच्छा ठीक बा माई, हम जाती हई, मुला माई, हम दुइये रोज रहब हुआँ, हाँ। करवा चौथ का एक दिन पहिले हम चली आउब माई, यही करवा चौथ मनाउब। अरे ठीक बा बिटिया, ठीक बा, जा चली जा, दुइये रोज की ताई चली जा बहिनी, अपने बूढ़ा के देखी आवा, बीमारियाँ हैं। नाहीं त गउँवा के मनइवा, अरिया बगलिया के मनइवा मेहररुए कहिहैं, जब कुछ बूढ़ा का होइ जाए ना त कहिहैं कि यही तरह के बेमारी रही बुढ़िया, आ देखइउ ना आए पतोहिया, एक्कउ दाईं झँकहिउ ना आए। त कहे के ना हुए बहिनी, जा चली जा दुइये रोज का, चली जा दुइ रोज आपन सेवा पाती कइ दिहु जवन करे के हुए, देख के चली आयु, फिर आपन ही करवा चौथी मनायु, रहिउ बहिनी। ठीक बा अम्मा। ए मोटकी, ललकी, दखिनाही, तोहनो मिली लिया रे हमरे बहिनी से। जाती बा अब दुइ रोज बाद आए, वही लागे लइ जाई ढेरकौनवा दी हम। ए बहिनी, चली मिली ली हमहू हैं। हम त सोचत ही केतरा हाली बिदा हुआ, इनसे छुट्टी मिले है नहीं के। ला बहिनी, हाली हाली बिदा करी, जाए अपने घरे दुआरे, हमरे सब छुट्टी पाई। आवा हो गुठला बहिनी, आवा भेंट ली बहिनी तुहका। अरे हमारी ललका भौजी। अरे रोवा ना बहिनी, रोवा ना, रोवा ना बहिनी, सबका जाए परत है अपने घरे बहिनी, रोवा ना। अरे हमारी ललका भौजी हो। ओ बहया पवन पुरवैया ननद मोरी सोना चिरैया हो। बहया पवन पुरवैया ननद मोरी सोना चिरैया हो। बहया पवन पुरवैया ननद मोरी सोना चिरैया हो। अपने ननद जी के पायल बनवइबै, अपने ननद जी के पायल बनवइबै, पायल बनवइबै हो, पायल बनवइबै, अपने ननद जी के पायल बनवइबै। घुंघरू लगवै उनकै भैया ननद मोरी सोना चिरैया हो। घुंघरू लगवै उनकै भैया ननद मोरी सोना चिरैया हो। बहै पवन पुरवैया ननद मोरी सोना चिरैया हो। बहै पवन पुरवैया ननद मोरी सोना चिरैया हो। अरे मोरी बहिनी, यह देखा टकलुआ के। जा हो गुठला बहिनी। का भवा बड़की भौजी, का भवा? अरे गुठला बहिनी, कुछु नाहीं, जात जात ले तहार भैया टकलू हमका नहुवाई देहे हैं, सुसु कइ देहे हमरे ऊपर। अरे लिया बहिनी अपने भैया का। लावा भौजी। न लिया गुठला बहिनी भैया का पकड़ा। अब बहिनी मुँह लटकाए ना रहा, खुशी मन से जाए अपने घरे जातिया, हाँ। कौनो हुआँ भगाई नाहीं जातिया बहिनी, दुइ रोज रही, ओकरे बाद तहार भैया जइहें आनि लइहें, आपन ही करवा चौथ मनायु। हे बहिनी, नंदोई से झगड़ा वगैरह ना किहू जानिउ बहिनी, अपने बूढ़ा का सेवा पाती किहू, ध्यान राखिउ, बेमारिया है। ठीक बा बड़की भौजी, ठीक बा। अच्छा ए लखा, तोहरे सबका भरत मिलाप होइ गा हुए त चला अब हाली से, नाहीं त अब्बै बसा छूटि जाए ना, त फिर अब्बै जात जायु। तरा दियर होइ गए सब, का जनी कौन मेर बिदाई करती हैं या बहिले। हाँ हो भैया, अब्बै वैरी बस आए हुए त चला जाए त कैसे जइहें, तुहीं सब बतावा भैया। गाड़ी में हमरे तेलौ नाहीं ना कि लइके चला जाब, गाड़ी ऐसे छोड़ि आउब। अच्छा ए बनवरिया, चुपाई मारे रहो, बिटिया के बिदाई करत हई, हाँ, टेम ही ना लागे। वैसे खदेर दी का अपने बिटियावा का? समझाई बुझाई ना कुछ? ठीक बा, ठीक बा, समझाई लिए, जितना समझावे को समझाई लिए, जब अब्बै बस छूटि जाए, त फिर अब्बै हम लायू ना जाब, हाँ, रहिहैं घरहिन फिर। उहे त हम चाहत ही, उहे चाहत ही कि बस छूटि जाए, हमें जाए के ना पड़े।